चिंटू के अम्मा, हले थोड़े का पकड़ लियो। का भे, ज्यादा वजन है नाई और तू उठाए नाई पावत हो, हाँ? मरा जात हो? अरे नाही, यस बात नाई है, पेट पिरात है। ओहो, अबहीं तक तोहार पेटवा तो ठीक रहा, और जब थोड़े उठावे के पड़ा बोझ, तो तोहार पेट पिराए लाग। अरे, यह मेरा अति ना करो, तोहार मूड़ पिराए सकत है, तो हमार पेट नाहीं पिराए सकत? तू तो हमरे चक्कर में कुछ ज्यादा रहत हो। दूसरे के चक्कर में रहित है, तो तबे तो तोहार खून झुरात है। ढेर तो बोले ना। तब काओ, खाली सुनी? चिंटू के बप्पा, मुंह ना खोलवाओ। अब हम खड़ा होइके सुनबे? मने हो लियो दादा, जब से तोहरे हियाँ आयन तब से जरते बीता हो, तौने पे बतुआत है। यही पे खुनवा खौलत है ना, जहर बोलत हूँ मोटका, जहर। सही बतिया पे सबके बेकार लागत है। मने 15 साल होइ गए शादी के हमरे, जब से हमार शादी बियाह भय तब से हम आधी झुराई गएन। आज तक कब्बो तोरे खिया रोटी और सब्जी और चावल दाल नाई, रोज के इहे हाल रहत है। हमही यस रहा कि कौनो मेर रूखा सूखा खाए के बिताई दिहन। ना अति करो मोटका, ना झूठ बोलो मोटका। वहाँ झूठ बोले वाली कौन बात है? हफ्ता में 6 किलो, 7 किलो बादाम, 6 किलो, 5 किलो छोहारा और 5 किलो किशमिश लागत है और खाए खाए मोटात ही है और तौने पे कहत हू कि हम रूखा सूखा खाइत है। मने कौन गलत कहित है? गरी, छोहारा, काजू, बादाम और किशमिश, ये रूखा सूखा नाई हुए? हे भगवान, ये क्या क्या दिन देखना पड़ रहा है हमें। इससे तो अच्छा होता कि मैं जन्म से ही अंधा होता। तोहरे यस मनई तो दुनिया में नाई है। और तोहरे यस मेहरारू। हे भगवान, हमार तो कर्म फूट गए। तो हमरे कौन लॉटरी लाग गए? जहर तो बोलो ना। हमरे बतिया जहर लागत है? मने हम घरे आए ही और तुहें खाही के नाई मिलत और तू बिना खाए यह मेरी है और तू अपने घरा खाए के पावत ही रहिउ, तो वहाँ कौन मेर मा रहिउ, भगवाने जानत हिन। पहली बार जे देखत है तुहें, मुँह मून लियत रहा। तू इहे कहत हो, खपरियाई जात हो कि इतना इनहू का एक ठू भगवान बनाए है, इतना खूबसूरत, ब्यूटीफुल, इतना गजब का लुक। ई कुल तोहार भ्रम हुए, मनई ऐसे मुँह मुनि लियत रहिन, तुहें देख के हँसी छूटत है, और तू जानि पाओ कि उनके हँसी छूटत बा, तुहें देख के तो झगड़ा करबू, यही के नाते मुँह मुनि लियत रहिउ। देखो, ज्यादा दिमाग हमार खराब किहो ना। हमहू करित है, जिंदगी नरक होई गए हमार, कर्म फूट गए हमार, तोहसे बियाह कई के। का भे मंगरू? कुछ नाई काका, हम्मे का होई? ये देखित है कि थोड़े थोड़े चीजी खत्ती तोरे सब में झगड़ा हुअत है, थोड़े तोरे सब सामान नाई उठाए पावत है। काका, ऐसे कौनो बात नाई है, हम ही लइके आवत रहेन, तो ये कहा थिन कि देखी कितना भारी है। अरे मोटकी, भगवाने के डरावा कर। ला झिनकू के बप्पा, देखी भयो न कि कितना भारी हुअत है। हाँ, बिल्कुल। काम बूत हमही के कम परत है, तो हम इनसे काम कराइत है। जा मोटका, तोसी पंगा लिए के मतलब है अपने ही गाल पे बैठा हुआ मच्छर मारे के बराबर। तू कुछ नाई कर पइबू, तो हमार खनवे पनिया बंद कराए देबू। ये कुल सोच के मंगरू बर्दाश्त करत हइन, नाई तो तोहार यह दुर्दशा करित कि दिन मा तरई नजर आवत। चलो, उ कुल बात छोड़ो काका, ई बताओ कि आज कैसे उपरानो? बड़की अम्मा, पूरे गांव के सहयोग से मंदिरिया पे भंडारा है। गांव भर के कुछ न कुछ घर से आए बाटे, कुछ न कुछ सामान। खाली आटा नाई आए, आटा तू दे दियो। तोरे सबके दुसरिया तिसरिया भंडारा रहत है। कुल सामान इकट्ठा कइ लेबो और आधे में भंडारा कइ निपटाई देबो और आधा बेच के आपन सब खर्चा चलाई लेबो। हाँ, तब और का, हमरे ना आटा है ना आटी। देखो बड़की अम्मा, दिएक होए तो दियो और ना दिएक होए तो ना दियो। धर्म कर्म के काम है, झूठे आरोप ना लगाओ हमरे सबके ऊपर। नाई नाई, तू बताओ, पूरा गांव भर कुछ न कुछ दियत है, केउ आटा दिए, केउ चावल दिए, केउ आलू दिए, केउ मटर दिए, और तू काव दियत है? हमहू दियत है ना। काव दियत है तू? हम नमक दियत है। वाह भाई वाह, अरे तब चेला केकर हुए, हमार? सबसे बड़ा योगदान तोहरे है। ऐसन है, हमरे पास ना आटा है ना आटी। का कही हुए? ना आटा है ना आटी? कहो बड़के पापा। अरे नाही यार, इन्हें कहे दियो, हमरे ना रहा आटा मंगरू के, जाओ हमरे तरफ से 2 कुंटल गोहूँ। 1 कुंटल चाहत रहा बड़के पापा। कौनो बात नाई, बात समझा करो, 50-50 हो। अरे ई मंगरू के जबान हुए यार, कट नाई सकत। मंगरू अगर सोत मा जबानी दइ दिए तो ब्रह्मा के ब्रह्मांड जानो। मंगरू भैया, यस तस नाई है हो। तोहरे लोग हमार जीव कचवाई देहे हो। जीव कचाए गए तो काहे नहीं कहियो टाइम निकाल के आत्महत्या कइ लिहू। बड़की अम्मा, कुछु के लाद के नाई लई जात ऊपरा, इहे दान पुण्य ओकरे साथे जात है। ई तो जानित है नास काटू कि तू केतना दानी है। बड़की अम्मा, एतनो खराब नाई है जेतना तू समझत है। वहू से चार गुना बढ़ी के। तोहार और इनके जे हमरे पिछवा खड़ा है, हम खूब जानित बाटे केस है। का जानत हो? बताई देते तो। मने, वह बीचे तोहरे दुनो जने कहे कि हम जाइत है अयोध्या घूमे, हमरे सबका कुछ राशन पानी दे दियो, और वह खाना पानी बनाए पड़ी। चलत रहो भंडारा करे, कुल राशन पानी बेच के खाए गयो तोहरे सब। बड़के पापा से कहे रहन कि राशन पानी का करे खातिर ले चलबो, वहाँ भंडारा चलत है, चाहे जेतना खाओ और चाहे जस खाओ। तो उ तो बड़के पापा आइडिया दिहिन कि कहिन कि ऐसे है चिंटू, घरे ना बताओ भंडारा चलत है, घर से ले लियो राशन और राही में बेच दीन जाई। अरे भैया चिंटू, कौने जन्म के बदला लियत है हो भैया? मने मने हम करे जाइत है, आय? हम कहन रहा। मने झिनकू के अम्मा, हम का करे जाई? काहे? मने ओकरे अकिल के कमी है, अपना बच जात है और हम्मे बझाए दियत है। पूरे मेला मा घूम घूम के पूरा पैसा उहे खाइस है और यही कराए है। कुछु कुछु लई दियो, ई लई दियो, ऊ लई दियो बड़के पापा, कुछ ई खरीद दियो, ऊ खरीद दियो, दे दियो बड़के पापा पैसा, कुछ दान कई दियो, उहे कुल मा कुल खर्च होई गए। बड़के पापा इहे कुल कहिस है, बड़के पापा इहे कुल कहिस है। चलो, दुनो जने एक मेर हो, झूठवे बोलत हो। अच्छा भैया बाबू लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।